प्रधान जी, हमहू कहा थे, हम कहा थे धान काट लेब, ओकरे बाद बांट देबे, लेकिन जिद्दियाइ गया है। असल में हम ये जानता भैया, अन्याय करावे, मतलब न्याय करावे आए हैं। प्रधान। अब मेहरारू के हमरे मच्छर काट लेत है। का भौजी खनवा बनावत ही कि तू? खनवा तो हमहिन बनाई, का भा? यार गुलाम मत पहलन के है भैया, हम चलते ही आप दो जने बांटो। यार, पता ना हमरे धाने में का होइ गया है। जौने से लगावत कहीं एक बोरा यूरिया और एक बोरा डाई डारे रहे, एक टाली देसी खादो डारे रहे, तबो सार नाटा के नाटा रहि गया। अब बगली हमरे भाकरा के धान देखा, एक हाथ के ऊपर जाता है। जितना एका सींच डाए, अगर शायद इतना पानी हम टंकी में भरे होई तो हमरे जिंदगी में काम आवत। का बताई यार, हम दिमाग खराब है हमार। का हो प्रेम भाई, का बहुत सोच में पड़ा है? का यार सोच में पड़ा ही, जानता है यार। यार हेमा धान लगाए हम, और धनवा सार नाटा है, बगली हमरे भाकरा के देखा एक एक हाथ पार होइ गया है यार। अच्छा, अबकी बटरा करवाया का? हाँ यार, अब दरअसल जानता जो नौकरिया करत रहे, हाँ। रिटायर होइ गए, हम कहे चलिए अब गाँव में अपने देखी तनी गाँव में मजा ले लेई। हम कही सब लूट के भाग गया नौकरिया जौन करत रहे। नहीं यार, रिटायर होइ गए तब आए ही। हम बताई का अभी ए हरिया तोका दइ देहा जौन? हाँ यार, ई देखत तो है, एमा धाने ना सही भा है। ए हरिया यार, पहले उसर बांगर बंजर खान पड़ा रहत रहन, हर साल धान लगावत रहन, डाई यूरिया डालत रहन। कहो, ई बात यह, एकर मतलब हमका उसरे बांगरे में दइ देहे यहाँ हिस्सा में? अरे, तोका पता ना लाग यार कि हियाँ काहे बिना ना होता धान? नाही यार, दरअसल अबकी पहली बार लगउबे भए हम। दे मर्दे, तोका ऐसे ना बंटवावे के रहन। तब? ऐसे बंटवावे के रहन, आधा उनके कइम जात, आधा तोहरे कइम आवत। नाही भाई, दिमाग तो सही देता, तबे त कही यार, हमारे धान देखा, बगली उनका धान देखा। और एक तू उनसे पहले लगाया है। अरे यार भैया, एक महीना पहले लगाए ही हो। ओ, नान नान बाप छेड़ी है। हाँ, जौने से जानता है, लगावत की एक बोरा यूरिया, एक बोरा डाई, प्लस एक टाली खाद ऊपर से गिरवाए रहे ही खेते में। हाँ, तो अबे 2-4 साल लगउब्या, ओकरे बाद थोड़ थोड़ बाढ़े। थोड़ थोड़ बाढ़े ना। हाँ। चलता एक भाकरक लगे अपने, कह देब, कहो हम रहत ना रहे तो हमका चूतिया बनाया तू। अगर न मानिहे ना, हाँ। तो प्रधान, प्रधान के बोलवा लेहा। ऊ तो सब होबे करे, अब और ऐसे बंटवाओ सीधा सीधा, कह दे हमका ऐसे चाही तो चाही, चाहे जैसे। और का? हमार और करे खोए ना, हाँ। बताया हमारे जब तेरे को। अरे नहीं, ई सब नौबत ना हो, जब सहूलियत से मान जाइए यार। रखे ही। हाँ। बताया जरूरत पड़े तो तुरंत। तुरंत बताऊ हो। हाँ। जा भाई, जाते भाकरक लगे अपने निपटत ही। उनहु शायद आए हैं, धाने उन निरावे आए हैं, घरे पता पाए। हाँ, जा देखा हुई कहती होइहैं। चला ठीक है, बताया हम घरे रहब, हैं? हाँ, हाँ, ठीक है, चला। का हो, इनका ई मजाल हमका उसर बांगर दइ देहेन। बड़ी घास होइए है, कहू चार दी, दमर बहुत ज्यादा होइए है। भाकरा हो, तोसे एक बात करे का है। हाँ, तो करा केस, इतना गरमान है तू? गरमान ना है ना, तू हमरे साथे बहुत गलत किया, बता देता है तोका। का गलत करे ही बतावा? का गलत किहे है? सरासर हमरे साथे गलत किहे है। हमका उसर बांगर वाला खेत दइ दे, अपनो नीक खेत लइ लिहा, जौने में बड़ा बड़ा धान होत है। आए तो धान होत है तो हम एमा खाद पान सब डाले है, यूरिया डाई डाले है, तब बड़ा होइया है, तोहरी तरह वैसे छोड़ देहे ही। हमहू डाले है, जानता है, एक बोरा खाद, एक बोरा डाई जौन आटे डाले ही, प्लस सींचत है, ना बाढ़त, बतावत है। कस रे, ई बताओ। हाँ। तो कोनो चढ़ाए यहाँ का आज? क्या हमका चढ़ाए ओढ़ाए नाहीं ना आए? तो कैसे तो चबाक बोलता है इतना? महज बोलता है और कैसे बोलता है? इतना ऊंची आवाज में तो नहीं बात करत रहा तू। हाँ, तो जब हमरे साथे गलत किया है तो ऊंची आवाज में ना बोलब तो का करब? नहीं, का गलत करे ही बतावा? तू जौन आटा है, का करे हमका उसर बांगर वाला खेतवा दइ दिया है? अरे यार, उसर बांगर देही तो खाद पाँच डाला, सही न होइए उ। तोका सब पता रहन है, तू जानबूझ के हमका उ वाला खेत देहे है। लागत है तो कौनो चढ़ाए यहाँ पक्का है, ना इस तरह कभू तू नहीं बोलत रहे हमसे। चढ़ाए नाहीं ने जौन आटा है, इतना दिन हम शहर में रहे, जब रिटायर होइके आए, उहे दइ दिया जौन आटा है। चला वहीं पटकाए। भाईकरा बहुत गलत करता है, जान ले। गलत हम ना करत ही, हम इहे कहत ही, एक सहूलियत से सब धान उचारि डावा, उचारे के बाद खेत फिर से बटी। हाँ, ठीक है, अगर तू इहे चाहत हा खेत बट जाए, हाँ। लेकिन धान अहै, एका पाकइ द्या, होइ जाए दा, कट जाए दा, ओकरे बाद धान, ई खेत बटे। धान न कटे ना, एका उचार के फिर से बटे, हम ना जानी। यार, अजीब आदमी है, खड़ी खेती क्यों काटे? चाहे ना, उचारे? हम उचार डाउब भाई। ए, का करता है ई? धान उचारता ही और का करता ही? तो मतलब हमसे झगड़ा करबे? छोट बड़े कोनो कदर ना रही है। का कदर छोट बड़ा तू देखे होता, जौन आटे हमका उसर बांगर ना दे देते, आए? आज तू इसे चबाइ के बोलबे करबे। तू नान भरे के रहा ना, तो कसे पखे सब करे, आज तू तनिक कमाई लेहा, तो आज तू चबाइ के बोलबे करबे। हाँ, तो हम ये कहत है, सहूलियत से आधो आध खेत बाँट दे, बस हम ना जानी। खेत ना बटे। हम कैसे ना बटे? जाते प्रधान का लिया के सबका इकट्ठा करब, कैसे ना बटे हो? तू जा, जेका लिया को लिया ले, खेत ना बटे। हाँ, तो दिखावत है। हाँ, तो देख ले, हमहू देखी तहा केतना तोहरे दम है, तो कि इनका खेत बटे हो, बतावत। हाँ, इनका देखा, इतनी मजाल इनका, हम आपे धान उचार डाली। प्रधान जी। हाँ। जल्दी चला, हमरे घरे काम करे का है तोका। तो दिमाग खराब है का? हमरे घरे लेबर खुदे लगा है, तोरे घरे हम चलब काम करे? अरे, उस तरह काम ना करे का है, और एक्के जमीन बंटवावे का है। जमीन बंटवावे के? हाँ। एक काम करा, जा जमीन के खतौनी निकलवाए धरे रहा, फिर ओकरे बाद हमका बताया तो आऊ। चला, ठीक है। अरे रुका प्रेम भाई। का बा? कहाँ ही दाबे चला जाता है? दाबे ना जाता यार, हम गोड़े से जाते हैं यार, दिमाग बहुत तेज खराब है, हमका जाए दे। तो यार, जा मिस्त्री से बनवा ले दिमाग को ना। अरे यार, ओस ना खराब है यार। तो का बा? अगर है प्रधान के लगे यार, हाँ। खेतौनी, कहेन ओका फोटो कॉपी कराए ले है। आधे से ज्यादा जिंदगी सारा लाग गया होता जौन हटे खेतौनी बनवावे में, हाँ। अब आधी जिंदगी लाग गई हमका फोटो कॉपी करावे में। बात तो यार सही है यार। और का यार, अब जान ले बहुत दिमाग खराब है, जाए दे भाई बस। जा भाई फिर। एक साला इतना गर्मी है, ऊपर से भयकर हमरे दिमाग खराब कइ देहन, मारत रहे, मारेन धानो न निरावे देहन। क्या बतावे इसको? प्रधान जी, इनका समझाई ले आप। समझ गया भैया। अरे, का समझ जाई? इनका जौन आटे कह दे खेत सही से बांटे, ओका बताई हम। हाँ, तो यस कहा खेत बंटवावे, तू कहा था समझाए ला, तो हम कहे समझ गया भैया। का वही बताओ, काहे यार इनका खेतवा यार नहीं देता ढंग का? प्रधान जी, एक मिनट, पहले मैं इनसे बतिया ली। कहो, ई बतावा। हाँ। घरे के झगड़ा रही, हमका तोका अपन समझ लेके रहा, का करे तो प्रधान के लिया आया? अरे प्रधान जी, जब आपका कहे जाते प्रधान का लिया आया ना, कहेन जा लिया आया, वैसा प्रधान का बहुत देखे ही है। कहो। चला ठीक है प्रधान जी, आए हा, ठीक है, बतावा, इनका खेत बांटे के कहा था। और खेत हम इनका कहा था बांट देबे, लेकिन ये कहा था अबहिने, अबहिने बांट दे। देखा भाई, फसल यार कौनो भी हो, ओमा जीव होत है। अबहीं बांटे के मतलब बा नुकसान होए, फसल का नुकसान बहुत बड़ा जान लिया अपराध है। उहे प्रधान जी, हमहू कहा था, हम कहा था धान काट लेब, ओकरे बाद बांट देबे, लेकिन जिद्दिया गया है। असल में हम ये जानता भैया, अन्याय करावे, मतलब न्याय करावे आए हैं। प्रधान जी, तू अब जान ला, बेढंग के बोलता अभी है। कवन यार, हम बेढंग के बोलते हैं? हियाँ जौन अटे हमका उसर बांगर दइ देन, इनके धान एक एक हाथ पार जाता है, हमारे बित्ते भरे का है। धान लाग बोरी बोरी खाद छीटा, कैसे न जाए एक एक हाथ के। हाँ, तो दूसरे के देख के छाती पीटा। जौन प्रधान जी कहा था, सही कहा था। खाद पाँच डलिहैं न प्रधान जी कभो, और ऊपर देख के जलिहैं इनका। जाला एक ना, हम प्रधान जी, तुम बता, लगाए है तो एक बोरा यूरिया, एक बोरा डाई और प्लस एक टाली जौन अटे खाद गिरवाए रही। ये तो तू गलत कही गया, पोटाश डलबे ना भैया। तो हमका प्रधान जी पता ना है ना, दरअसल हम पहले हियाँ रहत ना रहे। हाँ, तोरे भाई करक पता है, डाले रहे उनका बाढ़ के बा। कहो, तू हमहू से पूछ सकत रहा है। का बताई, लगावत की दिमाग के काम ना किहिस। ऐसे दिमाग न काम करे तो कौनो चढ़ाए हैं हमका लागत है। ना है, के चढ़ाए हमका? एक काम करो भैया, सुधर जाओ, देखा खेत बाड़ी बंटवारा कब हो, जब खेत खाली हो जाए तो फालतू हमका परेशान ना करो। ये प्रधान जी, हम इनका समझाओ तो इनका समझावा, हम समझाओ समझाओ थक गए ही। समझा देने, अब दिक्कत ना हो, तू आपे काम करे, आपे जब खाली होए खेत तो बांट ले। नहीं प्रधान जी, जाए के बाद फिर झगड़ा करिहैं, पक्का है। प्रधान जी, हम बता देते हैं, अब की ऐसे बटा है, फिर ऐसे बटे, बता दिया इनका। हाँ, रोडवा पे मेड़ बांध ले ससुर के नाती। रोडवा पे ना प्रधान जी, खेतवा बात करते हम, मतलब यही बतावत है ऐसे ऐसे कह के। हाँ, तो इहो सुन ले, अगर खेत बटे फिर जौन दुआरे वाली जमीन है उहो बटे। प्रधान जी, कति कमरा बनाए सब बटे यार, शांत रह जा, अब ज्यादा बकबका ना। नहीं प्रधान जी, अगर आया फैसला इहो कइ जाबे। हाँ, बटे वो जौन घरे का है रसोइया हमका दइ देहा पीछे के साइड। बतावा प्रधान जी, पूरा रात मच्छर काटत है हुआँ। हाँ। और मेहरारू के हमरे मच्छर काट लेत है। का भौजी बा खनवा बनावत ही कि तू? खनवा तो हमहिन बनाई, का भा? यार गुलाम मत पहलन के है भैया, हम चलते ही आप दो जने बंटवारा कर ले है। हाँ तो ठीक है, प्रधान समझाए गा है, और खेत जैसे जैसे बताई वैसे वैसे बटे के चाहिए बस। हाँ तो बटे के चाहिए, लेकिन घरो बटे। हाँ, सब बटे। हाँ ठीक है, बात करता हूँ।